वो दुलहिन, ऐसे गाँव देश के मनई जान जाई, इनकर पतोह पियत है घरे, त अपने पूरी इज्जत चली जाए। चली, नशेड़ी लड़की बाटे। आज हमार बेटवा आवे समझ ले, और अगर हमार बेटवा गलत होए त भाई बेटवा सुधारब। अगर बतावा, घरे में हमरे दू दू पतोह हईन, कौनो काम में किरसिलाए नाई हईन। इतना हमार मूड़ पिरात या, पूरा शरीर टूटता। कई दाई बोलाए दुलहिन, दबाए दे, दबाए दे, एक्कौ बदमाशवन घरे में से निकरिन नाई। एक दाई और बोलावत हई न। ए छोटका, छोटकी दुलहिन, का बा दुलहिन, काहे रोवत हऊ? का बा? अरे, ई कैसन शराबे के बोतल ले है दुलहिनिया, पिए का? का अम्मा, हमहिन पियब ई कुल? कहाँ पाए शराबे के बोतल रे? हमरे घर में शराब के पियत उअत नाई। अरे अम्मा, ये कही त हमार बियाहवै कराए दो तू। का भा? हमार भतार रोज ये पियत है। कहो दुलहिन, हमार बेटवा रोज रोज दारू पियता, तू हमरे बेटवा घर बसावे आई हऊ, बर्बाद करे आई हऊ? उहे तोहसे हम पूछत हई। अरे हमसे का पूछत हऊ? हमार जिंदगी यहाँ बनवावे भी लइके आऊ, बिगाड़े भी। ए दुलहिन, हमार बेटवा तहार आदमी भएन, अरे उन्हें समझावे चाहे ना। अम्मा, पैदा तू करे हो ना, तू समझावा। अरे हम तो पैदा करे है ये दुलहिन, हमार मच्छ बा, देखा हमरे बेटवा के सुधार लू, और हमार बेटवा आए आज तू इहे खाली कहू, या दारू छोड़ा या त हम तोहे छोड़ देबै। अगर वो दारू ना छोड़े दुलहिन, तू 4-6 महीना भी नैहरे भाग जा। खाली यही कह रहे, हम जानित के का हमार देवर चुनिहैं। के का चुनिही दुलहिन? ओ सीधा दारू चुनिहैं, ऐसन मेहरारू थोड़ो ना चुनिहैं। चुप, भाग यहाँ से, भाग, भाग जा। तोहरे नाते घर बिगड़त माई, तोहई। हमें लागत ना हमरे आदमी के राखे हैं। चुप रह तू दुलहिन, ऐसे ना बोला करा, गलत बात है। हम ना, हम बोलब ऐसे ही, इनकरे कहे शांत हो जाते हैं, हमरे कहे पे डंडा डंडा मारत हैं। 10 साल बियाह होई गवा, हम ये घरे भाई सास है, हम ना जान पाए, तू जान गऊ? काले आइन है, दोनों जनन चक्कर चलता। खबरदार से ऐसन बात बोलू। और तोहार भतार है, तू समझावा वहीं जाके अपने भतारे के। तू तो चाहते हो ना रोज लतियाई जाई हम। लात खा, जेकर जैसन करतब रहे वैसे ही लात खाए। हम और जनम अपने नैहर केस कर दे, केस। मैयवन के सोचित है, ई रच के हमार दुख दर्द पूछे भी ना, इन्हन अपना ही कहानी ले चली आवत ही। जब हमरे बियाह करे के रहे, का तू हमरे के क्यों नशा नहीं करत? अपना बीड़ी पियत हो, बुढ़ऊ गांजा पियत है, बेटवा दारू पियत है। चुप रहू, जुबान से खींच ले, बता देते हैं। हमारे लिपस्टिक के का पूछ दू? हमरे बुढ़वा के ऊपर जी नहीं जाऊ, बता देते हैं, हमार बुढ़वा कुछ खात पियत नहीं। हमरे बुढ़वा के नइया भगत मनई तू हेरस न पाबू। फूक फूक गांजा पियत है ना, ये ना जाने। हाँ, देश के माई, हम ना जाने, तू जा, तू हमरे बुढ़वा के लगे देखे, हमार बुढ़वा का करत है, हाँ? हाँ, जौन दिन बुढ़वा जान जाए ना, तहार ई देख ना जुबनिया खींच ले। अच्छा, बुढ़वा चोरी से पियत हन का? घबराऊ जिन, यही बुढ़ऊ से जाऊ पूछू। एक आध दिन वीडियो बने के वायरल कर दी। त जाबे कि ना जाबे हमरे लगे से? अम्मा समझाए दे। हमार मूड़ पिरात, छोटकी दुलहिन कहत है, हमरे लगे से चली जा। हम बोलाए अपन दुख कम करे बिना, तू आऊ हमार दुख और बढ़ाए दू। अम्मा, तू हमार कम कर दे, तू ना। मैं समझा दे। चल समझाई दे, जा। का कहबू? का कहब का? कह दे बेटवा दारू गांजा जिन पिया, नहीं तहर मेहर चार लात गाड़ी मार के चली जाए। और का समझाई, ये समझाई ना। मारत तो हम ही हैं। अरे तो तहू तनके लड़ा कर ना, कहा कर। ये अम्मा, आज कोई जा दारू गांजा पीबत है, तोहे छोड़ दे। आज कोई मेहरारू तो ये मोबाइल ना उठा ले क्या? देख, उठाए त भले मारे जी, मेहरारू है, मनसेधू नीचे आवत है, बेलना उठाओ चाहे फुकनी उठाओ, लेकिन हमरे बेटवा के मारे त जिन, अगर मार देबे त तोके घरे से ही लगे चट निकल दे। नीचे बियाह नाई भरा, जहाँ बैठे न उहे माँ बैठ रे, ऊंच नीच नाई रहा उनमें। अरे ऊंच नीच ना रहा त मतलब मनसेधू पति परमेश्वर होत हैं। ए अम्मा, हमरे बियाहन त हंडा रखा रहा, ओपे दियली रखा रहा बार के, उ त हंडा के पूजा होत रहा, फोटो रहा बने कि ये भगवान के जौन परमेश्वर है बनी गन। हे भगवान, कवन पागल पतोह हमरे घरे आई गई। अरे देश के माई अपने बाप से पूछा। ए अम्मा। बाप से पूछा, महतारी से पूछा, हमार बेटवा गरा ओकर गोड़वा धोए रहन कि नाहीं धोए रहन? अब जना संडासे में सारे उनका गोड़ धोइए हमार पापा। हे भगवान, कवन ऐसन नागिन हमरे घरे में आ गई, मुबिया आ गई है। तोसी भल त हमार बड़की दुलहिन है। ए दुलहिन। का है? आया रच के यहाँ आवा भैया। जानत है, अब छोटकी तितान हो ना, तो हमका बोलौबे करी है। अब पता न का चढ़ाई बढ़ाई के रखे रहत मरचा खियाई के। आवत है। बुढ़िया घरे कलेश होथिन। भैया तू जा सोई जा ना, भाई हम आइब तो दवाई। जाते बूढ़ा सुन ले तनी क्या कहत हइन। जा आराम से पढ़ा लिखा ना, सोई जाया ना। जा, जाए सुन ले उन्हों कहा। आवा, एक्कै आखर में हमार बड़की पतोह बोले सा, तोहरे के नागिन नाई ने। लड़ाई पावे जीव छेक ले। काहे तू नागिन कहत हऊ? बियाह करे के बाद के पियक्कड़ उठाए लियाऊ, नाग काहे नाई लियाऊ? अरे नाग अपने माई बाप से खोजे होते हैं, हम तू नागिन भी से जाए। पता नहीं का पियक्कड़ो उठा लिए ना तो हमार नागेश बियाह होते। हम मरी रख के त मेरे पास। चली जाओ ना, तो हर मुँह थे फोरा, इतना उठ घरे में भाग, नहीं से भाग। जा जल्दी। जात है गोरलाबू तबे जाब का? हाँ तो जा उठ ना। सुधारू पक्का। अगर कुछ बोलू ना, तो हम बेलना उठा दे, चाहे परमेश्वर हो, चाहे लाते के देवता हो। ए दुलहिन, बड़की दुलहिन। हाँ, अम्मा। ए भैया, ई तो बहुत हरामी बाटे। हमार कहवा एक्कौ करत नाई। ई सही में हमरे बेटा को छोड़ के चली जाए का? जाए तू भल बा। रच के गोड़ दबाई दे तू, हमार मूड़ पिराता। ओका बोलाए रच के हमार मुड़वा गोड़वा दबाई दे, हर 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 कई चली गई। अम्मा, एक बात बोली, बुरा न मानो। नहीं, ना माना दुलहिन, बोला। तोहे जब आपन काम करवावे तब हमें बोलावत हो, करे पहले कभू ना। ए दुलहिन, का करी, हम सोचित न तोहई कही नो नहीं कही, हम आपन कई लेई, लेकिन नाय बर्दाश्त होत पिरवा। नहीं अम्मा, काहे पड़ जात हम। तू ई ना चाह, तू सोचा तू बड़की खटाई छोटकी के रानी बनाई रखी। ई तो नीचे गिरी जात है। नहीं दुलहिन, तहार गलत विचार है। अबे उनकर नई नई शादी भई रही, इतना ते उन्हें कुछ ज्यादा हम कही सुनित नहीं। तनिके चार पैसा लई ओई के आई हैं, सोचित है बेटवा हमार दारू शराब पियत है, नशेड़ी है, अब हाँ छोड़ के चली जाए, खाली यही के नाते उन्हें हम नाई बोली। अच्छा करे अम्मा, छोड़ चली जाए, ओकरे संग के जिंदगी अपन बिताए। चुप रहा बड़की दुलहिन, जिंदगी के ओकरे संगे बिताए, और के अपन बिटिया लियाए के ओके नशेड़ी गजेड़ी लाए करे? हे अम्मा, हाँ? हन 25 साल के, देखे में लागत है 80 साल के बुढ़वा। लागत है वह शरीरिया बर्बाद करे हैं दारू गुरु जौन पी के। तो ओमन महतारी कमी होत अम्मा हो। का महतारी कमी होत, वह महतारी के ऊपर ये चाप दा। महतारी जहर खाए के मर जाए। कौन हमार गलती बा? हम का करे है? अम्मा हो, कुल महतारी एक गलती होत है। का महतारी एक गलती बा? इहे गलती बा, हमार बेटवा पियत खाता, तेका मतलब हम बेटवा कही थे जा बेटवा पिए खा? नाही अम्मा, कहतू नाय, दोस्त बनाए होंगे, दोस्त के संगे लत लग गो तो डांटे मारतू नाय, बस जा बेटवा जा घूम चला आया, अच्छा से चला आया, बस इहे तो नहीं कहत होबू हरदम। का कही बेटवा हन कितना मारी गरियाई। बांध के रखा हाथ गोड़ घरे में, जिन जाए लड़के लाग है ना, अब उनकर हाथ गोड़ बांध के हम घरे में बैठा है। दो दिन बेइज्जती साहब ना, लेकिन जिंदगी सुधर जाए। ना तो जल्दी बियाह कर दिया, कम से कम मेहरारू आए सुधर जाई। मेहरारू आए, उ तो ओनहु दुष्ट मेहरारू निकल के, उ का समझाए हमरे बेटवा के? उ तो हमें लागत बेच खाए के हमरे बेटवा के चली जाए। ओकरे मेहरारू में कोनो कमी ना, कमी तो बाटे और ओकरे तोहरे बेटवा में बा। दुलहिन देखा तू बड़ बड़वार ओकर भौजाई हऊ रच के तो अहू समझावा करा। हमसे तो अच्छे से बोलत बतियात है, कितना समझाई उनका, हम समझावत ही तो, लेकिन हमार बात तो बहुत अच्छे से मानत है। कहा था इन्हें राखे आइन। ए, ये तो ज्यादा दिन इही नाते अम्मा, घरे के बीच मामला हम ना पड़े चाहत, इही नाते। काहे पड़बू, ता पोलिया खुल जाए ना। सुन पहिले, ए छोटकी दुलहिन, हम तोहे लड़ाई बिन नाई बोलाए है राव। हम तोहे लड़ाई बिन नाई बोलाए है। तब केथा बिन बोला हुआ? देखा दुलहिन, माथा सन कहे बिन। देखा, जौन तू सोचत हू गलत बात है, न ये गलत है, न हमार बेटवा गलत बा, न तू गलत हऊ। देखा, अबे हमरे बेटवा के उमर का रहा, 20 साल रहा, बियाह करे ला हमार बेटवा रहा का, लेकिन ओकर ये पिए खाए के नाते ना हम बियाह कइ दे, मेहरारू लड़किया वहीं सुधर जाए। छोटकी, तहन सुन, तोर आदमी देख 25 साल के बा, लागत जैसे 80 साल बुढ़वा, और तोर भैया देख कितना सुंदर लागत है। हाँ, सही बात है, हमार भैया हैंडसम है ना। एक ही बात बताई, तू ओकर ना खाली रोज आवा करे, चार गाली सुनावा करे। और वो दिल से ना आए, मन से ऐसे बोला जनो ओकर जहर लागे। अम्मा, वो दिन झगड़ा होता, तू गाली देत रहे ना, हम गाली सिखावा। ये से कहूँ, दहिजरू के नाती अगर हमें छुआ, हमें छुआ त ही बेलन उठाई तहार मुँह कुछ नहीं आई। हमरे जब दारू पिए रहे तब के हट, हट दुरिया तोर मुँह गंधा ताटे बेलवा। बेलवा के दू बेलवा मारो दू। नहीं, नहीं, पता ना लागे। हमरे बेटवा के मारू। हमार यहाँ अंदर अंदर हवा खराब होता है, अंकरे बेटवा इतने चलो ठीक बा, बड़की दुलहिन देखा, तू दुनो जनी मिल के रहा करा। जब तोहार आदमी कोनो गलती करे ना, जब तोहे मारे पीटे जाई, बचाई ले। छुआ जिन नदी गाड़ू तोहे मार दे। हाँ, ऐसे। जब तोरा आदमी आए ना, तो हमका बोलाए, तो हम ओका सुधार दे। ताकि तू मिल ना, नहीं आई। ई तो हम ना हो दे। तू दुनो जने जब पूरी पोवत है ना, हम पोवई ना दे। तई तो एकदम बहर खाल खुदे है तो। हाँ, देवरा। गारी याद करा दी। कहा बहर खलऊ हमसे दूरे रहा। मनई के गारी ना दे। हाँ। सुना, तू आपन बेइज्जती, तो हमार बेइज्जती करउबू दुलहिन ना, तोहरउ माई बाप बेइज्जती होई करे, इनका दमदवा पियता खाता। यही नाते भैया देखा, आपन परिवार हन, जिन रउरा करा, जिन झगड़ा करा, इज्जत से चार बात उन्हें समझाए दे ना। ए दुनू जने लतखोर हैं, इनका से चल, अच्छा, जाए, आज हमार बेटवा आए, ओका हम समझाई। चल, हमार मूड़ दबाओ। इतना बोलवाए, हमार मूड़ पिराए मारे लगे तब। चल, हम ओका समझ ले। तो हम आज चूल्हा बर्तन आज ये हमार बेटवा सुधरे या हम ही सुधरा, दुलहिन दबावा। हाँ, अम्मा। उठा लेबू सिलेंडरवा, खदेड़ लेबू ते। हाँ, हाँ। मार के जात भाई। अम्मा। हाँ, दुलहिन। तोरे बेटवा के मारे कहत हईं, काहे कौन सी नाय पटत? ए, छोटका। अरे दुलहिन, अब जिन बोला, अब तू ही बड़की दुलहिन जिन बोला। ए अम्मा, बस एक बात और सुनो। अब हम अपन बेटवा अपन देखब। ए, सबेरवा जब शीशिया लाई के आई, का पता है, लाई पी के लाठी, ये देखा तो एकर पलटी बा। दुलहिन, तू उतना दारू शराब पी तू? नहीं अम्मा। छोटका से लागत है, शरीर ये देख के। जा, जा, पानी लेके आवा गिलास। अम्मा, हम जाए दीदी के। नहीं, तू जा लेके आवा, जल्दी करा, ले आवा। अम्मा, मारे अन पिराता, उठा ना जात, उठावा रच के। जा, पानी लेके आवा। उठा ना जाता। अरे राम रे, कुल पिरात कमरिया उमरिया। बड़की दुलहिन हो, ए बड़की दुलहिन। हाँ। हम कहत हई भैया, तू घरे के बड़ बड़वा रहू, घरे एकरे ऊपर निगरानी रखा। हमई लागत ना, ई पिए बा, एकर मोहना बसाता। अम्मा, अब हमई लागत पी खाए के हमरे बेटउआ के नामवा लगाए देती हरामी। हमहू के लागत है। हाँ। काहे देवर हमार ने इतना अच्छे से बतिया थे, लेकिन सबेरे में ना देखो तो इतना जल्दी भगा देत है। गिलसिया ले आ रे अम्मा। अम्मा कहीं पिए हुए इतना नहीं है। ए, बड़की दुलहिन कुछ बोला जिन, कुछ कहा के नहीं ना, एकरे ऊपर खाई निगरानी रखा। और आज हमार बेटवा भाई संझा का आई ड्यूटी से, हम खुद ही पूछ लेबै। इतना भाई हम जाए फोनवा लगा के बतावा, हमार बेटवा मजदूरी धतूरी करता, दुई पैसा लेके आते पियता, इन तो इसके माई। हला अम्मा। जा तू ले जा, तोरे चक्कर आवा। हाँ अम्मा, मारे हन ना। चला बड़की दुलहिन, हम तू चली खेते कोरी। चला, चला। जाते धनिया उनिया लेके आई, सब्जी उब्जी काटी आऊ। चला भैया, धनिया लेके आई। पसर न जाए। चल। बड़की दुलहिन, ये देखा कैसे लथराई चला जाते। अरे अम्मा, हम जा रहे थे, वो पिए हुए मान थे, जेवर पिए थे, मनई जात हो भाई कि पिए थे। दुलहिन, ऐसे गाँव देश के मनई जान जाइए, इनकर पतोह पियत है, घरे के अपने पूरी इज्जत चली जाए। घरे की इज्जत बिटिया पतोह होत ही, ए हमार इज्जत लुटाई देही। हम ना जानत रहे पियली नशेड़ी लड़की बाटे। आज हमार बेटवा आवे समझ ले, और अगर हमार बेटवा गलत होए, भाई बेटवा सुधारब, अगर पतोह गलत होए, माई बाप बोलाई विदा कइ देब, अपन बिटिया ले जाए। ठीक बा अम्मा। हाँ।